बड़ा मन करता ये रानी करे के भेंट। अइहे काल्हे सवेरे तोहर करब हम वेट। जवन भइल रहे गलत, उ न फिर होई हो। मुहवा ओढ़नी से, मुहवा ओढ़नी से बांध के न अइहा ये जान, न त चीन्हे में देर होई। अरे, आवत का? अरे, मार करियवा आवत यार। अरे, हे, हे। राम, राम, राम। राम, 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 राम। अरे, आवी, आवी, आज तो मजा आ गया। कब्बे से वेट करत करत ये रेट चढ़ गए। आवा, जाना आवा। अरे, हाय। हाँ, कौनो जान न ले। देखा, देखा, देखा। कहाँ रह गए? इतनी देर से वेट करा रहा हूँ। मुझे इंतजार करा के खुद गायब है। कितनी मुश्किल से बच बचा के घर से आई हूँ, ऊपर से ये प्रॉब्लम। कहाँ रह गया? मुझे बहुत गुस्सा आ रहा है इसके ऊपर। अरे कोई देख ना ले यार, एक तो इतनी मुश्किल से मैं घर से निकल के आई हूँ और ऊपर से ये, बहुत मारूंगी इसको आज मैं। इतनी देर हो गई, कब से इंतजार कर रहे हैं, लेकिन उसको कोई फर्क ही नहीं पड़ता है। कहाँ थे इतनी देर से? अरे तू रुका, जौन जौन मन हसीन दिलरुबा मिले तो दिल जवां निसार हो गया। ए, चलाओ, चलिए घर। जवान, अरे, जवान मन पहले रुको। हसीन, का भा? कहाँ थे इतनी देर से? अरे, हम कब्बे से तोहरे वेट करत रहे। ई जान लो तो 1 घंटा से दोपहरिया में चुर गए। चला। जवान रुको, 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 रुको। का पहले मेरी बात सुनो। हाँ, बतावा। कितनी मुश्किल से बच बचा के हम तुमसे मिलने आए हैं। हाँ, तो तब? तुम्हारा कुछ अता ही पता नहीं रहता है। तो समय बर्बाद जिन करा, हम तो चाहत ही समय बर्बाद एक मिनट, एक मिनट, पहले मेरी बात तो सुनो। का भा? पकड़ा। हाँ, तो ई तोहरे बिना लाए हैं। हम पेड़े चढ़े हैं, गुलहरे के, वो तोड़े हैं। हम के अपने जान बिना ले ना। ये फूल अपने जान के बिना लाए? हाँ। अरे तो फुलवा मार फेंक दू। अच्छा, इतना नाराज हुआ रे हमार राजा, अरे हमार करेजा। ए, अब देर जिन करा बाबा। पहले मेरी बात सुन। अरे का सुनी, अबे क्यों भाई ये तीन खड़ी जिन रहा जानता हूँ, वैसे बबुरे के पेड़ है, एकरे तरे के ओनो चुप करा, बहुत बोलते हो। बहुत मुश्किल से बच बचा के आए हैं। हाँ, तो ठीक है ना, तब तुम्हें कहा थे समय बर्बाद जिन करा। हम ये कहते ना। हाँ। का इतना सोचा तो तू बताओ, हमार करेजा फटा जाती, इतना जिन सोचा करा, बताओ का बात है? राजा, हमारी शादी तय हो गई है। शादी हम तो कब करा ली, चला, चला। अरे, सच कहा तानी। अरे तू देखा, मजाक छोड़ दे। देखा, हम तोहरे गोड़े गिरे थे, मजाक छोड़ दे। तू काहे के झूठ बोलत है? अरे, ना, ई सच हा, झूठ ना हा। अरे हमारा हमार सच में शादी तय हो गइल बा। आए, कैसी भा है? अरे, वो प्रधान का बेटा है ना। अरे, तो प्रधान के बेटा आई, तो हम कौनो प्रधान के बेटवा से कम आई है हमारा कि तू ओकर अपने बाबू से कही, हम ओकर चाहबे नहीं कि तू हमें पसंद ही नहीं ना। हमहू ना चाहता नहीं उसे बियाह करेगा। हाँ, तू भाग चली ने। लेकिन घर वाले जबरदस्ती हमार शादी तय कर दिए। अरे, तो अब भाग चली। लेकिन हम ना जा सकेंगे, हमार मजबूरी है। अब बाबूजी और घर, समाज, गाँव सब, ना, ना, हमसे ना होई। अरे, हमार लल्ला है, तू हमारे करेजा पुकार तोड़ा तो। सुना ना हमार बात। नहीं, हम ना सुना। अच्छा, हमार बतिया तो सुना। तू देख, हम कहीं झूठ बोलत है। अरे, झूठ ना बोलत, हम सच कहत है। नहीं, रोत नहीं, सोचत ही। का करी तोहरे संगे? का करे रोऊ? सोचत सोचत कुल ई दिन आ गइल बा। अब बतावा आगे का करी हम? हे, सही तो चली जाबो। हाँ। चलबो का? हम तो, हे, तू बियाह कइलो सी। लेकिन जब हम फोन करा करेंगे, तो ऐसे मिले चली जावा करा। है ना? सचो? हाँ, सचो तू मिले, हमें कोनो दिक्कत ना आवे, चली। एक मिनट। हाँ। हम कहा थे ना कि शादी से पहले ये सब गलत है। अरे, कुछ गलत ना, तू समझत ना हो, फिल्मियन देख तू ना, जौन प्यार प्यार करत है हीरो हीरोइन, पहले चुम्मू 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 करत है। तू हमार बतिया मान ले तू ना, ना मनबू? ना, ये गलत है जा, राजा। तू जा। जा। नाजुक बात, हम तोरे लिए मर गए। सुना ना। नहीं, तू हमसे बोलू जिन, अब तू बियाह तोहार हो जात बा, अब तू हमसे बोलू जिन, हम तोरे लिए मर गए, जा। हमार एक बात नहीं मान पाओ, तू जा। हम तोसी ना बोलब, समझू कि नहीं? अच्छा, ठीक बा। हाँ, ठीक बा ना? ठीक बा। चल, आओ। आओ। Oh my God. कहीं और भाग गया यार। का करत हो कुछ? अरे तो साफ करे देबू, पहिले बैठे भी ना। एकदम पागल बाड़ा एकदम। अरे हाथवा फंस गया यार। अरे, अरे भगवान। अरे तो काटा धसत बा। अरे आराम से, आराम से। खींचा, खींचा यार, फंस गया हाथवा। खींचा था। पकड़ा राजू, मदद करा। Sorry, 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 sorry. अब काव करी? अब पहले जगह ना देखे रहे। जंगल में तुमको मिला रहा। और कहाँ जाबे दिना में? जंगल ना मिले। अब जगह बन गई ना, अब हियाँ है माल करे। ना। अरे हमार लल्ला, तू समझत ना हो ना। का समझी? इकर जाल में लेके का समझी? अरे तू ई का करबू, जंगल गाँव देश में इहे कुल मिलत है। तोका ये जंगल मिला था? पागल बाड़ा एकदम तू। अरे हमार लल्ला, बच्चा, रोज बस खाली तू हम जौन कहते हो, एक एक मीठी मीठी पप्पी दे, बस कुछ ना। ना। ना ही काम। अब देखा, इतना मेहनत करके साफ किए, अब तो यहीं बैठ सकी थे। हाँ। अच्छा, ठीक। अरे हमार बच्चा, अरे। कहाँ गया यार? आज खरगोश ना मिले का? मिले यार, किसी तरह मिले नहीं ना, जितना ना मिले। ए, भेटारू हम रे। हाँ? भेटारू हम रे, थोड़ी सी। ठीक है। तू कहाँ गया? समझ आ गया। अरे, वो सरवा गरा हरिये हेरे फसल कान के ऊपर गया। बताओ तो कहाँ गया? अरे, ए, समीर भाई, यहाँ। का रे? यहाँ, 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 यहाँ। का रे? का रे? कहाँ बा सारे पकड़? कहाँ बा रे? सुन, सुन, पहले बात ई सुन बे। का? आए, मंगारू को जाना था? अरे, मंगरुआ के ना तू जाना। मंगरू के जाना या, यहाँ समय इतना पहले खरगोश चल पकड़, हट। ए, का? खरगोश ना, खरगोश छोड़। पहले चल, दूसर कुछ पकड़। का पकड़ी और रे? चल, दिखाओ, चल। बताओ, का? पहले बात बताओ, बंद करवा, का पकड़ाऊ बे सराऊ तू? सुन, बतावत है। हाँ, का? हम गए, हाँ। खरगोश पीछे पीछे। गया। हाँ। गया। तो हिलत रहा। हिलत रहा। हम सोचे, भाई, ये खरगोश आए, चली पकड़ी। हाँ। देखा भाई, तो बड़का खरगोश। बड़का खरगोश। आओ, चलिए, आओ, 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 दिखाइए। रुक, चूतिया, कौन बड़का खरगोश? वाह यार। बात बता सके लिए। हम मारा बेटा, मुँह टूट के सारी किस आधा अधूरा बात करत रे। कौन बड़का खरगोश? सुन, हाँ। बता, बता। देख, हाँ। मंगरुआ हाँ। और एक लड़की। लड़की? हाँ। और दोनों मिली खूब हुई। लोटत है? और का? कपड़ा निकाल दिहन का? और का? चल दिखाई। धीरे से क्यों? पहले हम देखता है। हाँ, हाँ। हाँ, जा देखता नहीं, मैं। दोनों चल। कहाँ बात? नहीं, नहीं, जंगल में। अरे, हमसे झूठे पहले ही ना बोल रहे हैं। Oh my God. अब तो जगह बदली, बढ़िया से ही काना मुका जे, हाँ? एक तो पत्ती दे दे ना, काना मुका, ए बेटी, ए लका, ए लका, ई का हुआ है? ए लका, का? ई है, ई है ख। ख। ई है ग। ग। अरे भाई, तू सब डिस्टर्ब जिन करा। नहीं, नहीं, पढ़ावा। पढ़ावा, पढ़ाते हैं। ई है घ। घ। का माने? कबूतर। हाँ, का माने कबूतर उड़ा उड़े वाला। हाँ, उड़े वाला। ए भैया, चला पढ़ लिया जाए, हाँ। ख माने खरगोश। अरे, खरगोश है। ए, तू सब भैया कहाँ है राजू? आज हम तो चल पढ़ ले यार। अरे तो नहीं यार, वो भैया घाम रहा था, हमके थोड़ा एक अरे पढ़ाई छाहे तू पढ़ावा। हाँ। बैठे, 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 बैठे। नहीं, बैठे। ये ओहर लिया चला। ओहर लिए चले। चला, हम पढ़ जाए। तू सब जा, हम आई जा भाई। चला भैया। नहीं, हम आई जा भाई। अरे मान लल्ला, खेत का। हाँ। जाने? हाँ। तो का कहत रहे? हाँ। हम चला छाहवा पढ़ जाए भैया। अरे, ए, हमारा चला, चला। ए, रुका, रुका, हम मोबाइल में निकाल ले। ए, मोबाइल निकाल। ए, हम अरे, अरे मास्टर साहब, प्रणाम मास्टर साहब, प्रणाम। अरे नहीं, वो ए, मोबाइल के रिकॉर्डिंग कर ले, मास्टर साहब रिकॉर्डिंग कर ले। अरे मास्टर साहब ना, यही मतलब वैसे उनके ना मास्टर साहब है, तू आवा। हाँ, उनकरे ना याद रही। अरे बाबा, ए, ए, मैडम रिकॉर्ड करे। ए, मुंह ढाक, मुंह ढाक। ए, नहीं, नहीं, पढ़ाई, अरे, अरे, पढ़ाई ले, देख ले, पढ़ाई ले, देख ले, ऐसे कहाँ पढ़त है? जंगल में मंगल पढ़ाई होता है। चला, अरे, मैं झूठा झलिए में बैठे तो पढ़ावत नहीं, वो छा रहा है, छा रहा है, ये देखा यार, ये कितना क्या आवा यार है। ए, तू जा, तू जा, हम अरे, रुका, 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 कहाँ? अच्छा, हम जाए। आज के एमएस मोबाइल ये बंद कर, मोबाइल ये बंद कर, मोबाइल ये बंद कर। का मोबाइल ये बंद कर? अरे, मोबाइल ये बंद कर। मोबाइल ये बंद कर। ए, इनका दिखावा। सती सावित्री क्या? अरे, एक काम करा, ए डंडा पकड़ते, चला हम तोका पढ़ाई यार। ए, ए भैया। नहीं, नहीं, रुको यार। ए भैया, ए भैया, ए भैया। ए, यार। चुप, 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 चुप रहिए। ए, मोटका, जो, जो, जो तई। हाँ। अरे भैया, अरे यार, ABCD पढ़ा दे। ए, ए भैया, ए भैया, 1 घंटा से हमरा के पढ़ावत हैं। हाँ, तू जा। हम 5 मिनट पढ़ाई दे। बहुत देर हो गई। ए भैया, राह दे भैया, ए भैया, राह दे। हम काले बिहान आई तो फिर पढ़ैया। नहीं, नहीं, नहीं। आज ए भैया, छोड़ भैया, जाए दे। छोड़, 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 छोड़। भैया तो सब मारब साहब, पीछे डंडा लगा दे। कोई काम नहीं जा पाया। ए, छोड़, छोड़। अच्छा, इनका जाए दे। आए, सुना। इन्हें से हो जाए जवन चाहत इनका पढ़ाई दे यार। देर होता ना? हम मैं ना जानती नहीं, हम वैसे मतलब हम कहे कोचिंग। कोचिंग करावत रहे थे। जात रही गाँव से तो ई हम बोले, "ए बच्ची, हियाँ तरी, तोके खरगोश हेरा दियो, पढ़ा लिखा दी।" खरगोश सबसे दिनों रात फिरत है, ऐसे इनका कैसे खरगोश मिली? अरे भैया, गलती हो गई भैया, अब दोबारा से गलती ना होई। अच्छा, लड़की के ऊपर हाथ ना उठाए। आज के बाद कबो गलती आज के बाद केहू अगर मिल जाए कबो। अगर अब मिल जाबो तो हमसे काका, काका पूरे ABCD ना भैया, पूरा Z तक पूरा Z तक पढ़ाओ। ना भैया, हमके ना जा। जा। जा निकला। गलती फिर ना होए के चाही। अगर कबो गलती ना, ए, तू कमाल डंडा दे। ए भैया, भैया, हम खरहा देखे, यहाँ ए, ते देखे। पकड़ रे, ए भैया, ते पकड़। हम खरहा, ए, सुना, सुना, सुना। पकड़े। खरहा मारत है ना? हाँ, खरहा मारत है। हम खरहा, अरे। ए, वैसे सरवा यार, आज दिन नहीं है यार, गए, ने? चलो, नहीं, खरगोश बजाई दे क्या? खरगोश बजाई दिया जाए, चला। ए, यार, ए, भैया, हम खरगोश तोका बताए, तीन चार चाहे, मिले। हमका खरगोश चाहे। तीन चार ठे मिले भैया, तीन चार ठे मिले। हम बताई देबे। हमका जाए ना, हम तोका जगह बताई देबे। ए, नहीं। जगह तुम बतावा। लिया गया हो, खरगोश इनका दिवाई दे। ए भाई, ए भाई, ना, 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 भाई, जा, जा। हम ना, हम ना, जा, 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 भाई, यार। हम ना, ए भाई। आप सबक सीख जा, अरे जा, यार। खरगोश के बगल में। ए! अरे, सर, हियाँ आते। हियाँ, हियाँ। हियाँ, हियाँ। अरे, वो देखा यार, तो ढकेल के भाग ले है? भैया यार, हम दंडवत। रुक रे, आराम से, आराम से। का बा? आराम से, आराम से। नहीं। हाँ? अरे, लड़के ना, लड़के ना, लड़के ना, लड़के ना, ऐसा मार के आया सारा। लड़के। कैसे? सारा यार, आज कितना भी नहीं मारा यार। गोद पकड़वावत रहा, वो कहे कि तू भाग जा। हाँ, चल, सारे खोइए के मन। यार, हमार